भैया हरे, जय राम जी की। और भैया हरे, सब केउ ठीक ठाक है? भैया हरे, हैप्पी गुड़िया। बक, बीच में जन पटर पटर बोलती है ना, मारब एक कंटापा वहीं उल्टी जाबू। जब दो बड़े बीच में बोलत रहा तो बीच में टुपुर टुपुर बीछिए से ना टुपका करा, ठीक है ना? भले परे ना। अरे बीच में टपर टपर ना बोलत ही, हमार इनसे भैया हरे से ढेर दिन से पहचान बा, यही बिना इनसे सबे से हैप्पी गुड़िया बोलत ही, समझा कि नाहीं? बंदरे के मुँह लइके, हैप्पी गुड़िया नाय होत, नाग पंचमी होत, नाग पंचमी, समझो कि नाय? अच्छा अच्छा, नाग पंचमी कहा जात है। भैया हरे, हैप्पी नाग पंचमी। जानता है, आज हम गोझिया ओझिया खूब बनाए ही। पाई गयो ना खाए परे के, जा चली जा। और कै रंग के गोझिया बनाए बाटू, हैं? कहे रहे तोहका ना कि दाली के बनाए दू, दाल भे रहू काल संझा कि नाय, गुड़े के बनाऊ कि नाय, सूजी के बनाऊ कि नाय, जतना बनाए हुआ सब लइके आवा, वहीं हम खाब। जाती यही बनावे, जब देखा तब पट्ट से मार देते हैं। आ सुन, जौन मैदा बचे, ओके ना मठरी बना दे, ठीक है? हमारे माई बचपन में हमरे खूब बनावत रही मठरी ओठरी, आ जब से तय आए बाटे, हम तरस गए खाए बिना, मिला नाय कुछु। ठीक है, तोहरे बरे मठरी बना देबे। का भैया, गलत कीने का, मार दीन का एका मोटकी का? चला, मारे ही ते का मनाउ लेई थी अबहीं। ए मोटकी, ए, रोज ही तय, तोहका हम मारे नाय। अरे तोहरे मुड़वा पे मच्छर बैठा रहन रे, उहे मारे हे, ठीक है? देखा भाई, तू हमारे खून चूस लिया चले, लेकिन अगर कौनो मच्छर तोहरे खून चूसे तो ना चले, ठीक है? अच्छा, तो तू सही सही कहत हा, हमहूँ वैसने कला कहे रहे। चला ठीक है, जब तोहरे अगर कभू मच्छर बैठे तो हमहूँ बतउबे ओका। अच्छा, ई बताओ, ते कपड़ा के गुड्डा गुड़िया बनाए हा कि नाय? काहे से कि जब हम सबे नान नान रहे ना, तो हमारे माई जौन बा, कपड़ा गुड्डा गुड़िया बनावत रही और कहत रही कि जा भैया जा, जा वही तलौना में, वही गड़हिया में पीट पाट के एका चलाओ जा। हमरे टोला पड़ोस के सब मनई जात रहेन हैं, सब रहे हुई, सब गुड़ुई फेंके, हमहू ओका पीटी खूब डंडा से। हमहिन रहे एक ठी इकलौता पूरे गांव जवार में, हाँ, जौन की जात रहे सबके गुड़ुई पीटत रहे। आ ई डंगरहवा सार तो शुरुए के मेहरा बाटे, एका केउ निचका नहीं देत रहेन अपने घरे। जानता भैया हरे, हमका तो हमरे बचपन के सब बात याद बा। अब्बे कहबे तो एक एक बात बतउबे, लेकिन वीडियो बहुत लंबा होइ जाए भैया, एहमा सारी बात बतावल ना ने। चल अब फिर कबो बतउबे। बढ़िया झूलना परत रहा, झूलत रहे, कजरी गावत रहे अपने दादी हरन के साथे बैठ के, बहुत मजा आवत रहन भैया। हे, हे, हमहू झूलना झूलबे, हमहू कजरी गउबे। तू मोटका झूलना झूलबू? तू झूले लाए बाटू? झूलनवा बैठबू तो रस्सिया टूट जाए। तोहका झुलावे के मतलब बाटे कि तू 10 ठी हाथी झुलाऊ। रस्सिया टूट जे, गिरबू घम्म से, अब तोहार फिर तगड़ा जौन बा गुड़िया मन जे, और देखाबू फिर तू अस्पताली में, ठीक है? हमार खर्चा करबू जौनू अलग। अच्छा भैया रे, अब चलत ही, जात ही हम झुलना डावे, एका मोटकी के न झुलाऊ। भैया रे, अगर वीडियो नीक लाग होए तो भैया रे वीडियो ना लाइक कइ देहा और चैनलवा एक बार सब्सक्राइब जरूर कइ देहा अगर ना किहा होए तो। चलती भैया रे, जय राम जी की। अइसने का घोई रहती रे, जा जाइके गोझिया बनाओ। का कहा? हमका झुलावे के मतलब बाटे 10 ठी हाथी। हाँ, आज तो है भेद निचकान बा। अब आज तू